ऐसा भय रहा बहिनी? अरे जब उ कहती है तो ऐसा भय होई, तो का आम चोराए रही बड़की भौजी का अपने? बताई दिया। जा रे अम्मा, कम से कम चोराए रहे होबा एक दर्जन। ये अम्मा, उ 2 किलो रहा होई। रोज सबेरे जात ही अंधरे बिन बिन 4-5 किलो लावती हैं तूरी का, और खाई लेती हैं अकेले अकेले। अन्हन का ढीढ़ा कितना बड़ा भा बाटा। हमन के आँखी न देखावती। हम कहेन जब घी सोझ उंगरी से न डरिया अम्मा, तो उंगरी ऐसे टेढ़ कइ लिया के चाही। अभागी बउरहिया, हमेशा उंगरी टेढ़ ही नाई करे के चाही, कबो कबो गरमाई लिया के चाही घिया, वैसे ही निकरी जाई कि नहीं। बनवरिया के बहू, सही बोलेन ना? ये बनवारी के अम्मा, तू गलत ही कब बोलत ही हव? वैसे सही कही तो हमारी बिटिया बड़ी चापटरी है, बड़ी चापटरी, निहाल कई दी ही निहाल। हमें मालूम रहा हमार माई बाबू हमें नाई कुछ बोलिहैं। हे अम्मा, हे बाबूजी, जानती हो, बिहान सुबेरे तुहू खातिर चोराइबी अमवा, तोहरा दुनो जने खाई लिया। हमें मालूम बाटे ओन्हरे ढिड़हिया, तोहरा दुनो जने के दिया त नहीं, पेटही है, पेटही। केतना खाई ली है दलिद्दरवन का बिटिया वे, तो उन्हन का ढीढ़ा नहीं भरी रे अम्मा। वैसे हमरे बापे के पेड़ हुआ, हम काहे ना खाई? हमरे घर का आम होई कि नहीं अम्मा? कहा बनवारी के अम्मा, ई बड़ा नीक काम किहे बाटी, तो यका इनाम उनाम त दियही के चाही कुछ कि नाई? आय, डिसाइड करब, डिसाइड करा हमरे बिटिया का इनाम दियब। हाँ अम्मा, बताओ का इनाम दिया के बात करत हो तोहरे लोग? का देबे अम्मा? साड़ी देबे या हमें खातिर परस खरीद देबे, सैंडल देबे, का देबे अम्मा? पायल वायल त नाई देबे, झुमका उमका त नाई देबे? हे अम्मा, आपन उहे सोनवा क हरवा दे देते तब बड़ा नीक ही रहत। एक बेरी दई के हमरे गटई मा छोड़ लिहू, छोड़ तू। हे बिटिया, हमरे सोने के हार के बर्दाश्त करे के तोहारी उ नाई होए पाई। बिटिया हो, अगर हमरे सोने के हार तू पहिनबू, तो चोरवा दिन दहाड़े तोहार गटई काट लई जाई। आ जहाँ तक ई रहा बात ई तोहरे फायदा के, तोहरे गिफ्ट के, तो गिफ्ट तो तुहे दियाबे करब, एतना कमाल के काम किहे है हमारे धिया रानी। हे अम्मा, सही कहते हैं, काम तो हम नीक करबे किहे हैं। चल ठीक है, कुछ ना दे, 2000 रुपया दे दे, हमें जवन लिए के रही हम खरीद लेबै अम्मा, खरीद लेबै। ठीक ही बात है। ए मोटकी, मोटकी पतोहिया, ललकी पतोहिया, दखिनाही पतोहिया, हे आव रे हे, इहे चंपा कलिया गिफ्ट मांगत है, दई देवता। कहाँ है पतोह रानी? कहाँ है? जवन गिफ्टिया दे के बतिया भय रहा, हमरे बिटियावा का लाके दई देव, दे, हमार बिटियावा कमाल कई दिही। ऐसा ना करी अम्मा, ऐसा ना करी। उनके लोगन के बोलैबे तो उनके लोग हमें गरियइहैं। हे बिटिया, केकर मजाली जवन हमरे बिटिया गरियावे? आय? हलवाइया के बिटिया उ लोगन के एतना मन बढ़ी गए, एतना हिम्मत होई गए बाटे। हमरे बिटिया गरियइहैं, पटक के मारबी। हाँ, नहीं तो। बात तो सही कहत है अम्मा, जब माई बाबू साथ हैं तो डरने की का बात है? हे अम्मा, कही त बाटे, जब ते आ बाबूजी हमारी साथ दीहैं ना, त भौजाई लोगन केतना मजाली, हम्मा उंगली लगाई दीहैं, हम्मा आँख देखाई दीहैं, आँख उनके फोड़ दियबै अम्मा, आँख। आवै तो दिया मन है। देखे अब टपली बजाई, टपली। ए महतारी, ऐसे तुहे हमारे साथ दिए के चाही। ए बाबूजी, तू हमारे साथ दिया करो, दिया। तोहर बिटिया होई, जन्म दिहा है दुनो जने हम। हाँ, हाँ, काहे नहीं हमार धिया, काहे नहीं? ए पतोहा, पतोहा, दई दा गिफ्टिया हमरा बिटिया का। हाँ बाबूजी, आई गा। ए बाबूजी, लाई आइन, लाई। ए सासू अम्मा, कह दो अपने बिटिया के देख लिया, दिया। हाँ, हाँ, सासू अम्मा, कह दो देख लिया तोहर बिटिया कितना प्यारा गिफ्ट लाए हैं हमरे, इतना मन से डिसाइड किए ना, ना खातिर। जितना हमरे अंदर प्यार करित है, उतना और का गैरवा करी सासू अम्मा। कह दे अपने बिटिया का, कह दे देख लिया कितना प्यारा प्यारा गिफ्ट लाए हैं। हाँ रे पतोहिया, गिफ्टिया तो बड़ा प्यारा प्यारा बाटे। हे चंपा रे, देख, देख गिफ्टिया। ए चंपा काली, बड़ा प्यारा प्यारा गिफ्ट हमार पतोहिया लाए बाटी। देखा, देखा चंपा काली। ए अम्मा, इतना महानी काम कई दिहन कि त इनाम दिए थे, इनाम। अम्मा जते गिफ्ट दिए थे त गिफ्टिया नीक रहबई करी ना। ए अम्मा, हमें तोरे ऊपर पूरा विश्वास ही बाटे। एक नाता कही थी हमारे महतारी, हम तुहे बहुत मोहाई थी है, बहुत। अब घरा के बड़की बिटियावा होई, हम ना तुहे मोहाब त गैरवा मोहाई, मोटकी ललकी दखिनहिया गदहिया मोहाई है। नाई मोहाई है हलवाइयन का बिटिया वे। चंपा कली कायदा में रहबू त फायदा में रहबू। देख ले अम्मा, देख लिया, जा छार होई गई, हमें गिफ्टिया देती है। एका लागत होई कि चंपा कली से गिफ्टिया हम छुआरी लियब, लेकिन एका नाई मालूम है। हमारी माई या हमारी बाबू जी यहीं बैठा है, यहीं। हमहू देखी थी केकरा पिछवाड़ा में बूती बाटे, जो हमार गिफ्टिया छुआरी। ये बहिनी, तोहार गिफ्ट हमन का चाहबा नाई करी, तू सिफारिश करबू तबा हमरे नाई लेबै, जानियो। तोहरे खातिर गिफ्टिया डिसाइड भय बाटे, त तू ही लिया। हे अम्मा, हे बाबूजी, हमरे बहुत, बहुत खलबली मचा बाटे। हम दिया कमाना भी अब गिफ्टिया आखिर हुआ है का? हाँ, हाँ, बिटिया, दिया खाओ। हाँ अम्मा, हाँ बाबूजी, दिया खीती है। मजाक। करत है भौजाई लोगे? जौन हमार अम्मा और पापा हमें खातिर गिफ्ट तैयार किया है, ऊ दिया ऊ। मजाक ही ना करा हमसे। आय, ई मइलहा कपड़ा लइके आई लादी भर, बर्तन लइके आई हौ, उतना कुल झउआ भरी, बाल्टी लइके, का साबित करे चाहती हो का? अरे इहे तो गिफ्ट हुआ, तना कुल कपड़ा बटोर के धोआ, अभी और रखे हन कपड़ा, उहा लाइती है। और हाँ, बर्तनवा आधा है, यह बर्तनवा पूरा माजे के परी, अब बर्तनवा ललका ना लावत ही, का करे, दुइया हाथ गोड़ बाट। हाँ, उ बाल्टिया का करे खातिर? हे बिटिया, तुहा खातिर बाल्टी स्पेशली आवा बाटा, जौन मरकहिया भैंसिया नाई है, एक दुधवा दुहे खातिर, कि नाई रे पतोहिया? हाँ, हमार दियरानी इतना महान काम किया है, तो इतना तो हमन के हक बनता है कि तोहरे लिए हमरे करी, कि नाई रे पतोहिया? ऑफ कोर्स हमार सासू अम्मा। ए चंपा कली, चला, ले ले अपन भतारा काटा लोग, हलवाइया के बिटिया लोग, तोहरे लोगन का का लागत है दबिलऊ? ए, तुहा का लागत है? हमसे मजाक करबू मजाक? अरे इज्जती बनाई दे तोहर हम इज्जती। तेल मसाला तड़का दई के जानी जायो। कपड़ा हमसे धाई है, तोहर गुलाम होई, तोहर नौकर होई कि तोहरे बापे के नौकर होई? कमवा एतना महान किया बाटियो, और सबका नौकर बनती हो नौकर। मार दे बाबा, भूभुन फूट जाई तोहरी, जानी जायो चंपा कली। तुम्हें का लागत ही रहा, हाँ? तुम्हें खत्ती पकौड़ी समोसा मंगाई भी, हारी झाला मंगवाई गिफ्ट में, महान काम किया बाटियो। आम चोरा खाई है, ना काम का ना काज का, दुश्मन अनाज का। ये अम्मा, अम्मा तू हमरे साथे ऐसा काहे सुलगवा करत है? अम्मा हम तहार बिटिया होई ना कि अनहरे, अनहरे तीना भविष्य तुहे का पाठ पढ़ाई है बाबूजी? तोहरे दोनों जने अन्हन के वारिस बाटे। ऐसन लागत बाटे हम तोहार बिटिया नहीं बल्कि अनहरे हुआ। जवन कही के बाटे उ काम ही करव, नाही आराम ही करव। ए बिटिया, अगर ई गुस्सा में परबू त मुँह दीदा फुअर उअर जब निचवा हिलिया बा थू थू तोहार। बापे के मारे त तुहे पता होई, नाई मारी ती है जल्दी, लेकिन जब मारब त यहारी दिया बाहरी। यही के नाते जवन कही गा बाटे करव। तुहे का लागत है बसंतिया से हमरे खाना बनवायन, त तुहे सत्यार घुमाइबे? बैठौनी आवत है बैठौनी, धनवा क्या बैठाई? हम ना बैठाई, ना बैठाई हम। तो लोगन के गुलाम ना होई, नौकर ना होई जाने। हाँ, नाही तब मार हमरे जेरा का झंझट कई का बैठा है, जहन्नुम कई दियो हमार जिंदगिया। हे माई, हे बाबूजी, तोहरे दोनों जने खुद सोचे चाही बिटिया हम तोहार वही। अरे अम्मा चराई खाएन त तोहरे, तोहरे पेड़े माई की है बाबूजी, तोहरे बपन से माई की। मतलब ते कहे चाहत है कि कमवा नाई करब, नाई आए। ते ऐसे छुट्टा साड़ियस घूमे चाहत है, ना काम का, ना काज का, दुश्मन अनाज। इहा, यह डायलॉगवा एनहरे तीना मारती हैं। अब तू हो मारबू। अरे, मारही की बाटा तो जाए के दखिना हाँ भौजी के सौतिनियन के मारो, हमरे संगरी डायलॉग के ना मारो अम्मा। जाए दा सासू अम्मा, जाए दियो। डायलॉग ना मारो, कह दे चुपाई मारी के जा, जा काम ही कराए। वरना कह दियो, चौका लगाई ली है चौका। और हाँ सासू अम्मा, आज हमन के मन कहत है कटहर के तरकारी खाए के, त कटहर के तरकारी बने के चाही, त बने के चाही। Don't worry रे पतोहिया, तन्हन के मन बिरयानी खाए के होई त उहा इनका लोग बनइहा, बनइहा कैसे नहीं अपने मन के बाटी। आय, जब तक हमरे घर ही हमन का करी है काम। नाई मिली कबो आराम। मतलब कि तोहरे लोग कौनो गलत दवाई खाई लिहा हो का माई, का बाबूजी? ये अम्मा, ये बाबूजी, अखिया खोली का फाड़ फाड़ देखो हम हुई के। तोहार बिटियावा चंपा कली हुई, चंपा कली। जौन बतिया बोल दिया दोनों जने, हमरे दिला पियाई का छुरा बनी के चुभी गा बाटे, चुभी। लेकिन जीजी चुभत त सुई बाटे, छुरा त गुभती बाट। हाँ, हमार बड़की जीजी, हमें आज ही मालूम चला कि छुरा चुभता है। काहे नौटंकी ढेर ड्रामा करती बाटे हो, हाँ? हमें नाई लागती तोहरे यह ड्रामा के चक्कर में के फंसे वाला बाटे। नाई तो फंसाए पाइबू, तो नौटंकी ना करा। काम करा और नाम करा। और रुआवा गावा ना, रुआवे गावे फुर्सत नाई है। ऐसा नाई है कि अपने बिटिया के नाई मानी थी है, बिटिया हो तो बिटिया बन के रहो प्यारी मोहब्बत से। अगर ढेर चापलूसी करबू, चालाकी करबू, पटक के मार खाबू, पटक के। तुम्हें लागत ही हम मारे नाई तब का सीधी बाटन, हम सीधी नाई बाटन, बहुत टेढ़ बाटन। और हाँ रे मोटकी पतोहिया, जय काम कहिया बाटे, अगर ई नाई करी, बसंतवा नाई करी, त दूनन के तोहरे तीनों मारियम। काहे कि बूढ़ पुरनिया होइ गन, अब हमरे हाथे में जांगर बल तो नाई रही, गमात दिया है एकदम, का बताई, बाजती है हड्डिया हड्डी। खाली हड्डिया हड्डिया नाई अम्मा, तहार जबनिया बाजती है, तहार दिमगवा बाजती है, बहुत बाजती है। और तू अम्मा बाबूजी से बाजती है वो। अरे कैसा ना बाजी, कैसा ना बाजी, जिंदगी हमार झंड कई दी, झंड। तबै त बिटिया, जिंदगी झंड है, तबो एतना घमंडी है, कौने बाती का? कौने बाती की है घमंडवा? देखे में बउरहिया आवै पाँचौ पीर, उहे वाली है। काम करे के होई त बुलुक्का चुई बुलुक्का। अइसन लागत है कि जैसे इनका परान का मांग लिहा बाटे, दइ जा चंपा उधारी। चुपचाप करौ काम, नाई त भुगते क परी दाम। जानी बिटिया। दुश्मन न करे माँ बाप ने जो काम किया है, पहले खत्म करो वो जो तुम्हें काम दिया है। सबेरे सबेरे जाई का दूध दुही, जानत ही कतना मरकही है भैंसिया, फिर भी हमई के भेजत ही। हमारी महतारी बाप नाई होती रहे, दुश्मन होती रहे, बहिनी लोग, भैया लोग दुश्मन होती रहे। हाँ, भौजइयन का साथ दिहे, हम्मै डांट दिहे। डांट के अइसन मियर के लात मरिहे कि जाए के हम चार कोस लामे गिरबै, चार कोस। अरे, ई महतारी बाप होते रहे, दुनिया में कौनो महतारी बाप अपने बिटिया के संगरी अइसन करत ना है, जस हमार महतारी बाप करते हैं। अमवे त खाए रहेन, भले चोराए खाए रहेन, कहाँ कहीं के हम जान लइ लिहे रहेन दादा। हाँ, नहीं तब चोरी करब बुरी बात थोड़ी ना है, आजकल का सब चोरी करती है सब। या बहिनी लोग, भैया लोग, उ मोटकनी जवन या मोटकनी ललकी दखिनहिया, उन्हन के कम समझे है। केहू में जइहे जमुआ चोराए लइहे, केहू में जइहे लीची चोराए लइहे, केहू में जइहे टमाटर चोराए लइहे, उन्हन कम नाई है बहिनी लोग, भैया लोग। अजा हम चोराए खायन तो हमार चुगली कइ दी हमरे माई दादा से। हमार माई दादा हम्मै देखत है केतना बड़ा, केतना बड़ा सजा दिहे। कपड़ा धोवा, बर्तन माजो, और तो और बाल्टी में दूध दुह के लावो। अब बताई दे बहिनी लोग, भैया लोग, खाली हमई चोरी किहन कि ओनहरौ किही? ई की नाते तो कही थी है, सब चोरी करत है, लेकिन फंसत हमही हैं, हमही। अब की मोटका ललका दखिनहा केहू जाए चोरी करे, हम कही अइबो ओकरे घरे जाई के कि हमार भौजैया चोरी की, हमार भौजैया, ताकि जैसे हम भोगती है, वैसे वनहु लोग भोगे। हम अकेले काहे भोगी बहिनी? काहे? हमार गलती का? हम दूसरे के थोड़ी ना चोरी किहन, अपने घर में किहन, हवा में चोरी किहन। कहाँ हीरा जौरात चोराई लिहन यनिके लोगन के कि बड़ा भारी पड़ी गई दादा। कुछ नाई बहिनी लोग, भैया लोग, बस ओन्हरे हमसे काम करवावे चाहत रही, लागत है अपना करत करत कचाई ग बाटी। अब हमसे काम करइहे, बर्तन मजइहे, कपड़ा धोइहे, दूध दुहइहे। मने हमरे ही माथे लिखा है, हमही काहे करी अकेले, काहे करी? हमें काम करत बड़ा भारी परत है, इहे हमें पसंद नाई है। अरे माँ ददई रे ददई, अरे माँ दादा, तबे हम कही बहिनी लोग, भैया लोग, हमरे गोड़ा में आखिर लड़ा का हो? इतना आम हुआ है। अरे दादा, 50 किलो हुआ बहिनी लोग, भैया लोग, 50 किलो। ई मोटके ललके दखिनहा गुन हुए, नैहरे भेजावे के प्लान बनाए हई है, लेकिन आज हम चोराई के मानबी, 10 किलो आम ना गायब किहन, तो हमरा उ नाव नाई। वैसे देखाए तो पड़त ही हमरे बगिया में कि अमवा हुए, तुरवाई ली है भतरा काटिन, भेजवावे के प्लानिंग में है नैहरे। हम्मै देखा बहिनी, देते ना है, खाली डांटती है, डांटती। आज एक दुई आम नाई, दो चार आम नाई, कम से कम 20 आम, 20 आम निकारा अभी, और रखब ही बाल्टी में, चोरी से लई जाके लुकवाई देब, लुकवाई रात में खाब 1 बजे उठी के। हाँ, केहू के पता नाई चली कि चंपा बसंती लुकवाए हैं। राम, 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 चंपा कली लुकवाए हैं, चोराए हैं। बहुत हमें फंसावे के इनके लोगन के इरादा रहती है ना। अब फंसावे, अब फंसावे भतारी काटौ लोगे। इनके लोगन के हम मुंह फोर फोर दी। ए जीजी, जीजी, दूनो टोकरिया उठा नाई पाइबे जीजी, उठा नाई पाइबे। चली आती त नीक रहत। रुक जा, आइत बाटे, रुक जा, चैया पी ली। हाँ, जल्दी आयो। अही रे हमारी ददई, देखा बहिनी, देखा। और कहिया भौजइया हमरे साथे गलत करती हैं। ये कौन सही काम करती हैं बहिनी? अरे हमार ददई है ददई, ई घुघुटा ही कहाँ से आके टपक परिस दादा? ई तब निहायत मार के खेला हमारे बिगाड़ दिहिस बिगाड़। कहे रहेन एक बाल्टी आम चोरावे का, ई तो चारा आम पे मुसीबत ही बनी गा, मुसीबत। का होत जाती बाटे? आ? का होत जाती बाटे? तोहरे डरी नाई है डर? ए भौजी, डरता रहा, लेकिन अभी नाई बाटे। सानी साही चोराइब, सानी साही जवन करे के होई कइ लिहा, गंगा राम के नतनी चोराई कर रही है। भतारी काटो नहीं तै। और देखा बहिनी, देखा कौनी मेर का बोलती हैं। आज हम मारी दे बोलारी का मारा। पकड़ी पाइबू तब त मरबू। आ घुघुटा। जाओ। एतना फास्ट भागब, एतना फास्ट भागब कि घोड़ा का एतना फास्ट भगिहैं, घुघुट्टा है हमार भौजी। रुकि जा चंपाकली, अमवा दइ दे, नाहीं जानि जाई जानि। बहुत ही मारी मारी खाबू, तौली नापि के अमवा रखा बाटे। अगर एक्का ठो कम भय ना तामे, त फिर जानि जाई, तोहर तीनों भौजाई मिलके तोहर खटिया खड़ी बिस्तरा गोल कइ दिहैं। फिर ना कहा भौजाई अस बाटी, वस बाटी। लइ ल्या आम, लइ ल्या हो, कहाँ बाटिउ? ए चाची, ए चाचा जी, आम लइ ल्या आम, बहुत मीठ मीठ आम है। मीठ तो एतना है कि जैसे शहद। ए हमार चाचा जी, चाची, आवा लइ ल्या आम, लइ ल्या, लइ ल्या हो आम, ढेरी नाहीं, 100 का 5 किलो, 100 का। का बात है हमार भौजी, बड़ा नीक नीक आम है। कहाँ से लाई भौजाई, कहाँ से लाई? ए बहिनी, कहाँ से लाई बा? हमरा पियड़, या पियड़ा के चुअले आम हुए, तूरले आम हुए। बहिनी, कौनो शिकायत ही नाहीं मिली। लइ लो अमवा, लइ लो। 100 का 5 किलो पाँच। ए बिटिया, हमहू के अमवा चाही, दइ दा 5 किलो। कहाँ जाए के बजारी में खरीदे के पड़ती, 100 का 4 किलो, आ कहाँ तू घर ही लइ आई 100 का 5 किलो। ए बिटिया, लेकिन हम 6 किलो लेबै, 6 किलो। नाही चाची जी, नुकसान होइ जाई। अब तुहैं 6 किलो दी, तो वनहू 6 किलो दी, फिर वनहू के दी, वनहू के दी, सबका 6-6 किलो दी। अच्छा ठीक है, एक दुई आम तो ज्यादा दइ सकती है ना बिटिया? हाँ काकी, काहे नाहीं दइ सकित बाटे, दइ। ए काकी, देख ले, एक ठो खाए के देख ले, केतना नीक अमवा बाटे। देख ले, नहीं बादी काव किया है, हई है, हऊ है। काकी हौ, एतना नीक, एतना फ्रेश आम कहूँ पइबू नाहीं। सबेरे सबेरे जाई के मनई लगाई के पेड़ में तुराए हन आम अपने। हाँ, ई नाहीं कि कारपेट वारपेट लगाई के पकावा बाटे। ए हमारी दादा, ए रे दादा, ई देखत या बहिनी रूपमतिया के पतोहिए, एन्हरे ई कड़म तिकड़म लगाई के एतना आगे बढ़ि गई दादा। हमरे पतोहिया त भसुअठै नाहीं है कुछ भतारी काटी, पता नाहीं का अपने माई दादा सीख के आए बाटी। ए दखिनहा, दखिनहा, हमरे अमवा उठा लाए, लेकिन तू अबहिन तक आई नहीं, कहाँ चली गई दादा? आई गयन जीजी, आई गयन, कहाँ चली गयन? जाके अपने नंदिया से पूछा, चार आम चोराई के भगी बाटी। चार आम मतलब कि जीजी 1 किलो, एतना भारी भारी आम बाटे, 1 किलो घपला की सबेरे सबेरे। करे दे रे दखिनाही, वन्हे मजा चखाई जाई। अउ वो के चखाई, उनका माई दादा, हमन का का करे के बाटे? चोरी किहे त फलो मिली मीठ मीठ, कौनो बात ही नाई। का करी बहिनी, अमवा देख के लालिच त हमरा लागती है, खरीद ली का? खरीद ली थी बाटा 2 किलो। हाँ नहीं तो के कही कि मनिया बूढ़ा खरीदती है तो इनके लगन देबे ना करिहैं, दीहैं, कैसे नहीं दीहैं। हाँ, हमहू खरीद लेबै। अब आज चटकीला के जाके एतना ताना मारबी, एतना ताना मारबी कि भतारी काटा धसी जइहैं, धसी धरतिया में। हाँ, देखा ही है, रूपमती का पतोहिए बिटिया वे, कुल काम कहाँ है, हमरे नालायक है पतोहिया, नालायक। आओ तो भौजी, 100 रुपया का आम हमहू के दइ दियो। देबू भौजी, देबू? ऐसे पैसवा लाए नाई बाटन, घरा चल के लिया परी पैसवा। कौनो बात ही नाई, देखत नाई हो, दखिनहा है, हमरे पीछे पीछे लागी है। ये पैसा चली जइहैं, सबके घरे ले आई है, सबके। केका केतना केतना दिए के है जीजी? सबका ही दिया 100-100 रुपया के आम सबका। लेकिन हमें तो 2.5 किलो चाही। अब क्या कहा जाए, कौनो बात ही नाई, ले ली थी बाटे 100 रुपया के आम, कवन कही कि पैसा मांगे आई है हमरे घरे, दिया बा वो नाई 1 रुपया। ये ललका जीजी मार मूड खराब करके बैठ जा बाटी, चाह के भी नहीं हंस सकी थी बाटे यहाँ। कौनो बात ही नहीं, अब पैसा देख के हंसे लगबू। जाओ दियो अम्मा, जाओ। यहाँ दे दियो के बाद दूसर के टोला में चला जावा जाए, बेच दिया जावा जाए, कुल यहाँ मामा एक दाना नहीं बची। कही त बाटा इतना रिस लगाए है चंपवा, चंपा कलिया कि मना कहता थूथुन उथुन मार दी, फूट जाए ललका जीजी। मार लिए मारी, लेकिन पहले अमवा बेच ले जा, जा दई दे, दई जमा नहीं है। अबहीं पिछवा टोलवा जाए के बाटे। हाँ त जीजी मारब, बहुत ही मारी मारब, जितने अमवा चोराई के भागी ही ना, मारब। ए जीजी, पूछा चटकीली के बुढ़िया केतना चाही? केतना चाही बूढ़ा तुहैं? का केतना चाही? जेतना जेतना सबका दिया, ओतना हमहू के दई दिया। और केतना बताई हम केतना चाही? लेकिन हाँ, नीक नीक आम दिहा, नहीं जानत नहीं हाँ चटकीली के भेजत तारे घरे। यक्का जे आम खराब निकरा, त जान जाई हम पैसा दियबू अब नहीं। नाही, नाही, आम त नाही खराब है रे पतोहिए, बड़ा प्यारा प्यारा सुंदर सुंदर आम तन्हरे बेचे लाए बाटे हो। ए काकी, गारंटी दीती है, गारंटी, यक्का आम खराब नहीं रही, और खराबो रही तो आयो हमरे घरे, हम दूसर दियबै, दूसर। हाँ, हाँ, पतोह रानी, तोरे ऊपर विश्वास ही बाटे। अरे रूपमती इतनी भाग्यशाली है कि इतनी नीक नीक पतोह मिली है, इतनी नीक नीक। जा बूढ़ा टूढ़ा, लपकी आवा, लपकी। हले लई लिया, इतनी दूर कैसे हमें आई? हाथे गोड़े अइबू और कैसे अइबू? कैसे आई जाती बाटे? अरे मुनीराम का पतोह बड़ी नखड़ही बाटी। हले लई ले, नखड़ा ना देखावा ढेर। का रे मोटकी ललकी दखिनाही, हमारी अमवा कुलिन के अमवा से अलग काहे बाटे? छोटा छोटे है। हाँ, दुई अखिया ही करत है रे, दुई अखिया ही। पैसा नाहीं मिली का हमसे? नाहीं देबा तोहन का पैसा? अपने तो कही हुआ काम खराब ना रहा, इही नाते छोटवरका दिहा है यानी। खराबो रही एक ठो तो फेंक दिहा, फेंक। ए बूढ़ा टूढ़ाओ, 5 किलो आम बाटे, 5 किलो का पूरा खाई जाबू? हम खाई चाहे बहाई, लेकिन हमें सबके बराबर चाही। अब सबके बराबर चाही तो आए घरे, आए घरे लिहा, अब नाई देबो, अब जान जाए। बड़ी बेकारी है होई। चल बहिनी चल, हमरे पीछे पीछे चल, आ हमरे घर से पैसा लई। हाँ काकी चला तू, दखिनहा हमार जाती है, जा। हमरो घरे भौजी, हमरो घरे चले आओ। हमरो घरे आवो, पैसा लई लिया। ये हमार जीजी, कुल तो दिया कहे हिन पैसवा, लेकिन चटकीली के बुढ़िया सन्हे से भाग गई सन्हे से। ओकर नाई इरादा है का दिए का पैसवा? जा भला भाई दीहे कैसे नाई? जा तू घरा, जा घरा, ना दीहे तो हम्मे आके बतायो। वसूली लेब वसूली। हाँ नहीं तो ना दीहे तो उनके पतोहा दीहे। और नहीं तो का? जा पहले सबके किहाँ ले आओ, फिर चटकीला किहाँ जाओ। नहीं तोहर मूड खराब हो जाई, पहले से खराब है ये बात है। मैं तो उनका माछू दीहा पैसवा। जा हमारी बहिनी जा। ठीक है जीजी, जितना कहते बाटू ना, तो हम जाइत है, जाइत। लेकिन अगर हमें निराश होइके लौटे के पड़ा, तो चटकीलो के बूढ़ो से हम आम छोरी लाइब, छोरी। हाँ। ठीक है, जा उनके लोगन से तू पैसवा लई आवा, तब लिख हमरे जाइत है पीछे टोलवा। आई जायू ना। हाँ जीजी, जाओ। आम लई लियो, आम लई लियो, बहुत मीठा मीठा आम है। जे खाई उ पछताई, जे ना खाई उ ललचाई। आम लई लो आम, बहुत मीठा मीठा आम है। मोटका ललका का गारंटी बाटे, गारंटी दखिनहा का। आम लई लो, जे खाई उ पछताई, जे नहीं खाई उ ललचाई। ये बहिनी लोग, भैया लोग, भौजाई के बनावल खाना चोराए के लइके जाई दिए बसंता के लगे। अब्बा बसंता खइहा, खुश होई जइहे, खुश। कहिए, हमार बड़की बहिनिया हमें खूब मानती जानती है, खूब। बेचारी हमार बसंतिया बहिनिया। या बहिनी लोग, भैया लोग, खाली हमरे जिंदगिया झंडी नाई, हमरे बहिनिया जिंदगिया झंडी बाटे। तबो हमरे दोनों मिलन के घमंड बाटे। का बताई अब? आप सब इहे कहत होबो, सबेरे के आम चोराए के भागी रही चंपा कली, मिला रहा खाई के। त बहिनी लोग, भैया लोग, वहाँ घुघुटारी के रहत मिली खाई के? नाई मिली। बहिनी लोग, भैया लोग, जब तक वन्हरे तीनों रछिछिनिया हमरे घर में रही हैं, तबो वन्हन के होते हुए हमरे सुकून से जो अन्न खाई ली, ऐसन होई ना सकती, बिल्कुल ही ना। चला देखी, हमार बहिनी बहुत मुँह लटका के बैठी हैं कब्बे से, देखी तिया बहुत देरी से, देखी का हाल चाली बाटे एनहु के बेचारा के। वैसे हमें जरे पर नून रगड़े आवती है, भले हमारी बहिन हो त का से, नून त हम रगड़ावे, आदत है जवानी पुरानी। ढल जाए जवानी लेकिन जाए ना आदत पुरानी, चाहे मांगे खाना चाहे मांगे केहू पानी। हम काहे देई, हम काहे देई खाना और वन्हे पानी। हाँ? बसंता, हे हमारी बहिनी बसंता, देखा भौजाई चोरवा के रखे रही, केतना मस्ती के बनाई का छोला भटूरा, लेकिन हम कहेन हमार बसंता भूखे बाटी, भूखे। त हम चोराई लाइन, चोराई। हलो, खाई लियो। का बात करत है रे दीदी, ना मजाक करते त नीक रहत। मजाक ही नाई करी थी हमारी बहिनी, ये हमार बसंता सही में चोराए के लइके आ बाटे, भौजाई लोग बनाई हैं। बहिन हुई तुम्हारी, तुहे इतना मोहाई दिया, तुहे तो शुक्र मनावे के चाही ऊपर वाले का, कहे के चाही भगवान आपका धन्यवाद, जौन हमें इतनी नीक बहिन दिया हुआ बड़ी। हाँ, जौन हमार खाना पीना, रहना, उठना बैठना, हर एक चीज का ध्यान ही रखती है, ध्यान ही। ले बसंतवा, ले खा रे, खाता काहे नहीं रे बसंतिया? जा रे दीदी, अब मुँह से ज्यादा बदना सुनी, ज्यादा बदना मुँह से निकलवा, हम निकाले चाहिती नाई। चली जा यहाँ से, चली जा, चली जा। मने जाई काहे रे, इतना मेहनत से भौजाई के बनावल पकवान चोराए के लइके आए बाटे, नी? काहे जाई? लीला खाता लीली नाई थी हम। हया नी खाए खाती, जाने? तोरे नाई भूखी बाटे, लेकिन हमरे हाय। भौजाई के बनावल पकवान इतने प्यार से चोराए के लाई बाटन खाए खाती, ना कि बहावे खाती। अरे मुझौसी, मुझौसी रे, ये चुड़ैया डाइनिया, जानती बाटे ई हम बनाए हैं ना हमें, हाँ नाही ताऊ। आई देखा भौजाई के पकवान, भौजाई के पकवान बोले बोले, हमरा जरे पर नून रगड़ती हो, नून तू, हम बनाए हैं, जौन देखती हो ना हम बनाए हैं ना। ना मजाक करते बसंतिया, त नीक रहती, इतना नीक नीक पूरी त बनाए पइबे। हाँ मानी थी हम छाने नाई हैं, लेकिन बेले हम ही हैं, तरकरिया हम ही बनाए हैं। दुई दिन से मटकवा नाई चूल्हे किनारे जाती है, ललकी दखिनहिया नाई जाती हैं। बाबूजी, आ बड़का भैया, अम्मा मिलके हम ही खाना बनवावत है, तो का कह रे गपटी? त तक घूमत ही रहत है, खाली नमवे के बड़ी बाटे नमवे के। का काम का थोड़ी ना बड़ी है। मतलब कि हमरे जिंदगिया नाई झंड है, तुअरा जिंदगिया झंड है ना? मतलब का बाटे तुअरी? खाबी हम बनाई थी है चूल्ही के जर मरी कतना गर्मी मा, आ जिंदगिया हमारी ना तुअरी झंड है। अरे हमारी माई, तू खाब बनावती है, त हम बर्तन माजती है, कपड़ा धोईती है, और ते और दूध दुहिती है, दूध। अरे बाप रे बाप, अब कही थी भगवान का लाख लाख शुक्र बाटे। हम तो कहन हम ही अकेले जूझती है, लेकिन ई सुनि के हमरे सबरी भई सबरी कि तहूँ जूझती है रे दीदी। चल नीक बाटे, सही कहा है, ऊपर वाले घरे देरी बाटे अंधेरी नाही। अब तहूँ काम करती हम सुनी ना, हमरे जियरा ठंडक पहुँचाए, अब राहत मिला कुछ। का कहे रे? ए, कहाँ जाते भागत? ए गट्ठवा, ए मनबढ़वा, ए गब्बरवा, कहाँ जाते बाटे? हमार बतिया सुन। कहाँ जाइत बाटे? कहाँ जाइत? माई बाबूजी से कहा है कि हम अकेले खाबे नाहीं बनाए पइबे। हाँ, दुई मनई के राखब खाब बनावे खातिर, केउ मसाला पीसा, त केउ पिसान साना है, त केउ भात बनाई लिया, केउ रोटी बनाई लिया, केउ तरकारी छौंक दिया है। अकेले हमरा बस की बात ही नाहीं है, कुर्सी भर के बना खवावे का। रुक जा रे बसंतवा, अकेले हमरा बस की बात नाहीं बाटे, मरकहिया भैंस के दूध दुहे का है। हे बसंतिया, रुक जा, रुक जा रे। आगी लागै जाए, एकरे गोड़े में जाता बान उठत तब नीक रहत, तब इतना जोरे भागत है जैसा लागत है चीता का चाल चलत ही, चीता का। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। कहा बनवरिया के बाबू, 10 बेरी गिन चुके बाटेन, नवा नोट डड़ियाती है हो। अरे 10 होई जाई त कुछ गलत थोड़ी ना होई जाई, कि नहीं बनवरिया के बाबू? अब जब नवे नोट होई बूढ़ा टूढ़ा, तो 10 थोड़ी ना होई जाई। चला, उ 500-500 के नोटिया एक साइड रखा, है 100-100 का गिना, 100-100 का। ए बनवरिया के बाबू, इतना खुशी तो तोहरे कमाई पे हमें नहीं भय रहा, बेटवनी के कमाई पे नहीं भा बाटे, जितना पतोहियन के कमाई पे हुअती है हमें। ऐसन लागत है दुनिया में खजाना हमें मिली गए, हमें। ये हमारी पतोहिया अनमोल है, हीरा है, हीरा। हमारी पतोहिया अनोखी है, ई बेटउए जवन हमारी, हम माटी है, दही जरा के पुतावे। खाता नहीं रे, खाता नहीं है पतोहिए, खाओ, या मटका ललका दखिनहा दुलहिनिया रे, खाओ, खाओ। जानती हो, हम प्यार से बैठ के चूल्हे के लगे पूड़ा छाने हन, पूड़ा। पूड़ा नाहीं है बूढ़ा टूढ़ा, खुशी के मारे यस अनहरान ही, यस पगलान ही हौ कि पुड़िया का तू पूड़ा कहती हौ। जा बनवरिया के बाबू, अब मतलब तो उहे रहती है, अब मुँह जद्दा बदे निकल जात है, ओकर बात अलग है, अलग ही। जानत है, हम चंपा बसंतिया के दिना भर गरियाइत रहती है, ई के नाते मुँह जद्दा बद हमरे डरियाई जाते हैं, और कौनो बात नहीं। ए सासू अम्मा, तू का करे चूल्ही जरे गई हो? जौन तोहर बिटिया ही, तोहर धिया, सबेरे सबेरे अम्मा दौड़ाए रही, उन्हीं लोगन के जारे करा चूल्ही के। सासू अम्मा, तू ना परेशान हुआ करो, जानियो। का बात ही करत है रे पतोहिया? चंपा कलिया रही होई, हमें मालूम बाटे, उ बादरनमा भैंसिया, उ भैंसिया ही लायक हइया हई। हाँ, हमेशा हमरे पतोहियन के परेशान करते रहत ही बाटे हमेशा। कौनो बात ही नहीं रे दखिनही, खाए ले चुपाई मार के खबवा, रात गई बात गई, उ बतिया काहे खोदत है बारी बारी? काहे जाई दी जीजी, काहे जाई दी? इतना हफाए रही, इतना हफाए रही अम्मा बादरनमा कि हफत हफत हम बेहोश होवे वाली रहे, इतना दौड़े रहे। कौनो बात ही नहीं पतोह रानी, ई जौन रुपया कमा के लाए बाटी 6-7 हजार, ई कुल तोहरे लोगन का हुआ, तोहरे पचनी का हुआ। खा पिया मौज करा और करा मस्ती, भाड़ में जाए दुनिया दरस्ती। हे बनवरिया के बाबू, बहुत ही होई गया तोहारी। ऐसा कैसा तू पतोहिया पैसा दे सकती हो? ऐसा कैसा दे सकती हो? बताई दे तू खाली। का रे बुढ़िया टुढ़िया, तही बताई दे, पतोहियन का पैसवा तो पतोहिया न लिहे त कते कपछियाई के रखबे रे? हाँ, हम रखब। आ तू हुअत क्या हो पतोहियन का पैसा दिए वाले? हुअत क्या हो, बताई दे खाली। आय? बहुत अच्छा अम्मा, बहुत अच्छा। बाबूजी अपने आप का कुछ ज्यादा हम बनत हैं। भौजइयन के नाते बिटिया के भुलान रही है, मातरे कमरे भुलान रही है, सबका भुलान रहत बाटे। एतना ना पतोहिया पसंद है दादा। हमारी अम्मा एक नंबर बात कहे हैं। हाँ, मटकी ललकी दखिनहिया त 1 रुपया नहीं दिया चाहिए, 1 रुपया। अम्मा दिहा भर ना 1 रुपया नहीं का। इन्हन का तरसाए या तरसाए, एक एक पैसा खाती। का बा सासू अम्मा, इतना गुस्सा में काहे बाटी? हाँ, हाँ सासू अम्मा, अबहीं तक तो ठीक ठाक ही रही। का होई गा दादा, बाप रे बाप, हमरे बूढ़ा के ऊपर कहूँ चुड़ैल शैतान तो नहीं लगती आई गा दादा? अजा रे पतोहिया, हमरे ऊपर कौनो चुड़ैल शैतान का बसोबासी नहीं बाटा है, कौनो चीज की वासी नहीं बाटा हमरे ऊपर। तब का भय बाटा सासू अम्मा, का भय बाटा, काहे चिल्लानी है बाबूजी के ऊपर, हाँ? मने हमार बाबूजी इतना सीधा साधा, इतना भोले भाले, हमरे बाबूजी के ऊपर चिल्लाई गई सासू अम्मा, हमन का चौंकाई गई, चौंकाई तू। बड़े नीक बाप है हमार, बड़े नीक है। तोहरे लोगन का बैठा बैठा तुरवावे चाहते हैं, हमन से काम करवावे चाहते हैं। आ ये बाप ही नहीं, बाप भाई नहीं, कसाई हुआ ती रहे भी के दोनों जने। इनके दोनों जने के बीच राम, हमारी अम्मा पॉइंट वाला बात बोले हैं। एन्हन का एक्को रुपया दिया ना अम्मा, रुपया रख लिया तू और दे दिया अम्मा, हमरे शॉपिंग करा जाई, खावा पिया जाई अम्मा। मने एक बात ही बताई दे खाली हम्मे, मेहनतिया किहे किहे बाटे, किहे किहे बाटे मेहनतिया? मोटकी ललकी दखिनैया किहे ही मेहनतिया, और के किहे बाटे? जब ओन्हरे मेहनतिया किहे ही तो पैसा ते मोड़िया के रखे चाहत है, वन्हन का नाई देबे करिए। देखा गंगाराम का बिटिया, हम खाली एतना ही कहबै, अगर कायदे में रहबू त फायदे में रहबू। हाँ, आपन हिस्सा बखरा नाई हर रुपया में लगावे लागी। हमरे पतोहन के मेहनत का कमाई हो, त मेहनत का कमाई मेहनत करे वाले के लगे जाई। केहू अइरू गइरू नत्थू खइरू के लगे नाई। देखा ले हाली, हम काव कहेन बुढ़ऊ टुढ़ऊ, काव कहेन कि तू एक्का रुपया दियाबा नाई पतोहियन का, तू दिया वाला किया हुआ? अच्छा ठीक है सासू अम्मा, नाई चाहिए हमन का रुपया, नाई चाहिए बाबूजी, हमन का ना दिया। ठीक है सासू अम्मा, लाई लियो तू, लाई लियो। लियो, अब का भाई, अब हमन के रुपया ना चाहिए त काहे हंसती हौ? खुशी के हंसी हुआ, खुशी के, दखिनाही ते नाई समझ। निराश किहू तुम आज हम्मे बूढ़ा टूढ़ा, उदास किहू उदास। हे मोटकी पतोहिया, ललकी पतोहिया, दखिनाही पतोहिया, हम एतना कहे हयान कि बुढ़वा तो उन्हन का पैसा नाई दी दिए वाला के हुए, ई थोड़ी ना कहन कि हम नाई दियबै। पतोहिया रे, हम तो उन्हन का रुपया दियबै, हमरे हाथे से रुपया लियो, मौज मस्ती करो, ऐसा आराम करो। ऐसा भी तो उन्हन का पैसा दे कहे रहन, कहे रहन कि नाई, यह पैसा लइके तोहरे लोग मौज मस्ती कर ढारो। एतना बुरी नाई हम जेतना सोचती बाटी। हे बनवरिया के बाऊ, इतना चुभने लगी हूँ सबको, छुरी थोड़ी हूँ, जितना कहते हो और सोचते हो मेरे बारे में, उतनी बुरी थोड़ी हूँ। अरे बसंतिया, ई त उल्टा होइगा, उल्टा। पसवे पलटि गए। ई हमारी अम्मा काव से काव करती रहती हैं दादा। आगि लगाई जाए। जवन ई महतारी पतोहियन के रहती आछत, ई बिटियवन से खाना बनवाए सकती है, बर्तन मजवाए सकती है, झाड़ू लगवाए सकती है, पोछा लगवाए सकती है, चूल्ह लिपाए सकती है, सैताए सकती है। तवन ई महतारी हमन के भला कैसे सोच सकती है? जा बूढ़ा टूढ़ा, तू तो हमें हार्ट अटैक दिया बाई रही हो। नाही बनवरिया के बाऊ, मजाक करती रहन। ए बनवरिया के बाऊ। चुप आओ, चुप ही जाओ एकदम, शट अप बूढ़ा टूढ़ा। हाँ, नाही तो बनवरिया के बाऊ, बनवरिया के बाऊ। ये एकदम हम चौका के डौका के रख दिए बाटी हो। अरे तो हमार सासू अम्मा नंबर वन ही बाटी। ये पतोहिए, पतोहिए रे, तन्हन के हम हमेशा साथ देबै, हमेशा। चाहे के साथे रहे, चाहे ना रहे। तुम्हें का लागत है गंगाराम का बिटिया रूपमती? हम अपने पतोहियन का वर्षा नाई हानि, अपने बेटवन से ज्यादा अपने पतोहियन का मोहाई थी, हम मानी जानी थी है। वो तो लमवे से लौकत बाटे, आन्हर थोड़ी ना है क्या। ये पतोहिए। हाँ। लिया रुपया लिया, करा मौज या मस्ती, तोहरे लोग खुशी रहा, भाड़ में जाए घर या गृहस्थी। बहुत मीठ बाटे अमवा। उ त कहा भौजाई लोग बीन के लाए रही, पहिले लुकुआई लिया रहन निक्का निक्का देखी के, नाई त खाहू के ना मिलती। हाँ बहिनी लोग, भैया लोग, अब वैसे जब भौजाई से मांग लिया, मांगी ना, त दीहा नाई कहिया रे, तने जा खाए का मनी कहा, त जाए के बगिया में बीन लावा। ओनरे बड़ी खतरनाक हैं। यही के नाते जब हमारी कौनो चीजिया खाए के जियरा कहती ना बहिनी, त जियरा आपन बटुअरी थी ना। करेजवा ईंट के मान नाई रहती, चोरा के खाई ली थी बाटा। कहाँ कहीं दूसरा घरे जाई थी चोरी कर, अपने माई दादा घरे चोरी करी थी हाय। वैसे मालूम बाटे चोरी करब बुरी बात है, लेकिन अब का कह सकी थी, इतनी खराब खराब भौजाई हमारी है कि खाक तरसाई दी है, बहाई दी है सड़ाई का, लेकिन दी है नाई खाई का बदरा नामे। जब वो नाई दी है त नाई सही, नाई देबू त चोराई खाब, बाद में फिर कहियो ना कि चंपा बसंती चोरी है चोरी। अगर चोरी ना करन चंपा बसंती त खाहू की ना पावे। वैसे बहिनी लोग, भैया लोग, बसंती की नाई देखेन सबरवे से। कहाँ नी कहाँ ही, रोज हमरे संगरी रहती रही, आज कहाँ नी कहाँ ही ददई। जाई दिया माई का, अगर होती त आधा आधा अमवा बाटे के परती, नाई है त अकेले हमरे पेट में जाइया बहिनी। अपना खाए के चक्कर में त अपने गेदहरन का नाई दिहन, भागी आयन मार पीट का नानी का। कहेन पहिले हम खाब, बची खुची त देख लेब गेदहरी गेदहरा का। कवनी कही वनी कह लोग हमारी ही तो हुआई ही थी। अरे लड़का पर का हुआ, जैसे हमरे अपने माई दादा के हित नाई है, वैसे वनहु लोग नाई रही है। क्या सोच है रे तेरी, चंपा कली? चंपा कलिया, वो चंपा कलिया, कहाँ बाटे रे? ये बाजारा नवा कहाँ बाटे? आउते नाई रे, आउते नाई, कहत ना चिल्लावत है हम। चंपावा, वो चंपावा, ये फचफचहिया ये, कहाँ है रे थुथनहिया? कहाँ है रे मक्करवा? काहे काटा भतरा काटा, पटक पटक मारब, यस मारब, यस मारब कि तोहर बत्तीसौ दाँत देख लेब, देख तूरी का। जब हमें पकड़ पइबू तब तो हमार दाँत देखबू तूरी का। हमरे दाँतम का हीरा मोती लागी बाटा कि तूरे के बाद देखबाऊ करबू। ये अम्मा, उहिया किनारे चिल्लावा करब, हम त बोले वाली पंस नाई हुई, आ यहाँ से डोले वाली पंस त बिल्कुल ले नाई हुई। हाँ बहिनी लोग, भैया लोग, जियब सानी से चाहे मिट जाब धुरिया धामी से, कउनो फरक ही नाई परत हम्मे, बिल्कुल नाई परत। का भा बूढ़ा, का भय? आइस नाई अबहिन का? नाई आइस बनवरिया के बाऊ, अब तुमसे हम का कहे जाई? चिल्लात चिल्लात हमार नट्टी सुखाई गए, का करी अब? चला, चला पहिले खाना खाई लो, बाद में चिल्लायो। अमा मिल जइहैं ना, त ना धुआई दिहो, धुआई। भला भाई तू मरते नाई, कौनन का सुधरते नाई, ई किनाते कुल बरिया बरिया गा बाटी। अरे त हमरे हाथे लगी जइहैं ना, त हथवा गोड़वा वनिका तूर दियब तूर। छेद दियब हाथ गोड़। मिलबै तब त अम्मा हम्मे मरबू तू, मिलबै नाई करबै। कवनी कही तू दिन भर घरे रहती हो। हाँ, बिया बाली का टाइम बाटे, जाए आपन खेत बारी देखो, घरे मौज मस्ती करब हम। अउरी हाँ, धाने खेते त जाबी नाई। हाँ, हमार परछाई न देख पइबू धाने खेते में, हमार त दूर की बात है जाए का। हो, मिलो न तुम तो हम घबराएं, मिलो तो आँख चुराएं, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है। तुम्हीं से दिल का राज छुपाएं, तुम्हीं को राज बताएं, हमें क्या हो गया है। हेलो, हाँ, हाँ, घमलुआ के पापा, नमस्ते। हाँ, अरे का बताई, हाँ, थक गए हैं, थक। तुम्हें तो मालूम बाटा, यह बर्तन धोवत ही रहन बर्तनी। हाँ, जानत ही हम नैहर हुआ चाहे ससुरार, हम बैठ के नाई खाते नी। हाँ, बर्तना धोए के बाद कपड़ा है दुई बाल्टी, वो कपड़वा धोई बाय। ना यकीन होते तोहरे, अरे ना यकीन होते हमरे माई से लगा के फोन बतुआई लिया। मोबाइल नाई बाटे अम्मा के लगे हमरे। अरे तो का भाई, हम लगा के दई दे बतुआई लिया, लेकिन अबहिन हमारे अम्मा गई है खेते, हैया नाई है, सुबेरे सैबे ना किही घरा। हाँ ठीक है, हाँ, हाँ, राती में लगाई देबा, बतुआई लिहौ। हाँ, अपने ससुइया के याद करबा, मेहररुआ का याद करबा तू। अरे भौजी, ओजी के लगे फोन ना लगाओ, बेचारा लोग बिया जाए जाए निरावत ही हैं, उनका लोगन के पास टाइम नाई है। सही में झूठी नाई तुमसे बोली ते राम दे। हाँ, हाँ, बिन कलिया गए रही निरावे, आज का मैं था नाई बाटा, लेकिन तुमसे हम झूठ नाई बोली थे। देखा घमियालू के पापा, जतने नाई बोली थे वतने तू हमरे कपारी चढ़त चला जाते बाटे हो। हम नाई चाही थी, नाई चाही तोहरी इज्जतिया बनाई दी, हम झूठी कहे भर ना। हाँ, कहे ना हम झूठी, बहुत तू झूठी झूठी कई काम चिढ़ावती रहती बाटे हो, बानर कहूँ कहे। आज जिंदगिया झंड होई का हमार रख उठा बाटे। हाँ, खबो हम ही बनाएन, अब परसबो हम ही करी। बैठा के इनका लोगन के खवाई, अपने अपने हाथे से काढ़ ली हैं, त छोट हो जाई हैं, हाथ कट कट गिरी जाई। कुछ कहत बाटे का रे बसंतवा? कुछ कहत बाटे का? जा भला बा हमारे महतारी, तुहे चुपाई मारी का खाब खाए के चाही, तू तो और निहायत हमरा पीछे पड़ी बाटी वा सबेरे से, आय? अरे खा चुपाई मारी का खाना, अकेला हमरा ही पीछे पड़ी रहबू? जा चंपा दीदी के पीछे पड़ा। अब ई बताई हम केकरे पीछे पड़े के है, केकरे ना। ये अम्मा खबवा खाई ली, खाई ली अम्मा खबवा, जहर वहर तो नाई मिले बाटी बसंतिया? हाँ, हाँ, जहर तो मिलाया बाटेन, सुलंठ जाबा अब्बा, मुआई उठबाओ। तोहारी मेहरी बनावती है, खाबी तो जहर ही नाई मिलावती है। हम जहर मिला के तुहे खवाई दिया बाय। जा ये हमारी भैया, भैया नाई हो तू कसैया हो, कसैया। बकर बकर ढेरी ना बोला, चुपाई मार के बैठी रहा, नहीं मारब एक मुक्का अब्बा, खून उगलबो। हाँ बाबूजी, अब तुहू हमही के डटबाओ, हमही तो घरम बुरी बाटन, बाकी सब नीक है, सब। मीठ बाटन ना ललका जीजी अम्मा। हाँ बहिनी, मीठ तो है ये है। हाँ मीठ है, मीठ है। ये ललका देखी ना, तोहरे लोग ना बड़ी होशियारी बनती हौ। गुदा अपना लैया, हमें कुसली दे दे, कुसली चाटे का। बड़के जीजी तोहरे आगे कुल रखा बाटे, तू ही कहियो हमें कटल का चाहिए कि ना ते दे दिहन जवन बचा रहा। अपना स्टाइल में काटी काटी खाओ, हमें कुसली दे दे, कुसली, हम कुसली लायक बाटे। इनका तीनों नेताइनी कह देखा, देख ले तीनों नेताइनी का, कैसे बैठी बैठी आम चापती हैं। अब हम यक्का छोड़ देब तो कहीं है जाए के बगिया में की बीनी लावा, हमारी बिनल का ना लिया, ना उठावा। हे बड़की भौजी, बड़की भौजी, हे हमार बड़की भौजी, निक्की भौजी। का बड़की भौजी के बलावती हो, का घटा? हाँ रे, का घटा है? जौन घटा हुआ हमसे बताओ, हमसे। का वंधन का बलावत है, आम खातिन खाई दे। हाय देखा जुअरू के गुलामी के, हाय देखा मेहररुआ वाली करत हैं बहिनी। हाँ, बहिनिया तो गई भाड़ी में। ए माई बाबू, माई बाबू, यका तो हमेशा, हमेशा हर चीजिए से प्रॉब्लम रहती बाटे, हर चीजिए से। मना कहती है, एक थप्पड़ मारी, चार घुमड़ैया खाए। मार के देखाबो, मार के देखाबो, मार दी तोहर हाथ टूट जाए। तुहें का लागत है, बड़ा है तो हम तुहें छूबै नाई, मरबै नाई, गरियैबै नाई, गरियाए सकी ती बाटे। हाँ, हाँ, मनबड़ तो हइये ही भतारी काटब, गरियैबू काहे नाई? कही ती बाटे मनबड़ई ढेर देखायो ना बसंता, नाई ती एतना मारब, एतना मारब कि मुँह लाल होइ जाई लाल। हाँ, मरबू काहे नाई? पैदा किहे बाटे मारे गरियावे खाती, दुत्कारे खाती। ए बाबूजी, ए अम्मा, कही ती बाटे जतना मारे क होए मारी लियो, मारी। कहाँ नाई बाटे गदहा कई दिन आवती है, हमार दिन आई जहिया ना, वहिया हमहू कहब, ए अम्मा, ए बाबूजी मारे रहे हो ना, अब देखा बिटिया का से का बनी गए। का रे बसंतिया, डीएम उएम बने वाली बाटे का रे? कही त बाटे भैया, मजाक हमसे किहो ना, हमें मजाक पसंद नाई है। बकारी बकारी अपना बोलती रहती है और कहती है मजाक है नाई पसंद। हम तोसे कुछ कहे हयन? खाली अतने त कहे हयन, डीएम बने वाली है, तोर टाइम ही आई। अपने मेहरी के बनाई दे डीएम, बनाई दे अपने मेहरी का। रहाई दा झिनकुआ के पापा, इनके मुँहे ना लगाओ। जानत ही हम ना कौनी मेर का है तोहार बहिन, कौन जरूरी है मुँहे लागे का? हाँ, हमरे मुँहे काहे लगबा? भौजी के मुँहे लागा, भौजी के हमरे। ए भौजाई, खाए के हुआ तो बतावा, ढकोले के हुआ तो क्या थरिया निकाल दी, खाई लियो खाए, नहीं फिर हम परुसब नाई, जानी? हे नहीं तो बादी का हो, देखा नंदी ऐसा रही मतानी छोड़ के बना खाना छोड़ दिहिस, न निकाल के दिहिस, न कुछ है। एक बात बताओ चंपा बसंती बहिनी, हमरे हाथ गोड़ी नाई है, हम काढ़ी के नाई खाई सकित? हम्मै लाग के जाने ना होए हाथ गोड़ी। और हाँ, यह चंपवा नाई बाटी, खाली बसंती नाव है हमार, तो खाली हमार नाव लइके बोलावा करो, नाई तो हम भड़की जाब भड़क। खाली गरजे तो आवती है, बरसे तो बिल्कुल ही नाई आवती, बिल्कुल। हे अम्मा, हे बाबूजी, समझाई लियो, समझाई लियो अपने सकल की पतोहिया का, समझाई लियो, काहे कि बिटियावा तो मैं भा भाई बाटी। हाँ, समझाई लियो, नाई जानी जइहैं, इनका हम दांत तोड़ दिया बा। मटकऊ गदहिया हऊ, दऊ भैंसिया ढेलऊ। तोरे घरा वाले तबे तोका नाई मोहात है, नैहरवा नाई कबो फोन लगा के बोलावत है, तबे। मटकी गदहिया, जहाँ जात होबे बैठ के पलंगा लंगा खटिया उटिया तूर देत होबे, ढेलवा ढमलियात रहत होबे हमेशा। खाए खाए चरचर थरिया, चरबियाई गा बाटी, खाली मटकी चरबियाई गा बाटी। देख बसंतिया, अपने मेहरारू के बारे में एक शब्द अउर हम बर्दाश्त करब नाई। फिर से जब बोली त इहे जवन खाब के थरिया बाटे ना, मार थोबड़ा पे मार के पूरा तोहर थोबड़ा हम बिगाड़ दियब, नक्शा बिगड़ जाई थोबड़ा के, जानी जाए। हई देखो, बड़ी है इनका भौजाई हुआ है, तब अंटी संटी कुली बोलत ही रहत ही, हाँ बोलत। बोले दे झिनकुआ के पापा, बोले दियो, जानत है, जानत है, बेचारो के आज खाब बनावे के परा इनका दुनिया उजड़ी गए, मेहनत जान कई दिया वही है। अरे तो हाँ, हमारी मेहरारू, बीरेंद्रवा के मेहरारू, मतलब कि दखिनहिया, और यहाँ गिरधरिया के मेहरारू ललकानी, एन्हरे तीनों मिले चूल्ही के किनारे नाई जइहाँ जब तक घाती है, जब तक धान बैठी। तू ही खाब बनैबू, तू ही धान बैठैबू, और बियो कटबू, और खाब भी खेते में लइ जाबू, पानी दाना कुल खेते में लइ जाबू। अगर ऐसा नाई किहे तो बोरिया बिस्तर पैक कइल होई, बैठौनी में लइके चलब, ससुरा तोहरे छोड़ि आइब। हे अम्मा, हे बाबूजी, देखा ये भैया का कहत है, देख। कुछ गलती नाई कहती है, कुछ नाई। अगर ई काम नाई करबू तो फिर हमरे घर में कौनो गुंजाइश नाई बाटे तोहारी, रहे के जगह नाई बाटे, सीधे से चली जाई, सीधे से। अम्मा ते त कुछ बोली, बोले भैया के, बोले बाबूजी का कि ऐसा ना करा। अब हम का बोली, मने हमारी करेजवा झाझर त कई के रख दिया बाटी दुनो जनी। अब वनहु की हम खबर ली थे, वनहु का कहा घबराती हो बिटिया, अकेले तो ही नहीं फंसबू। लेकिन अम्मा। अब लेकिन वाकिन कुछ नाई, जवन बनवरिया कह दिया बाटे, उ पत्थर का लकीर होइगा, पत्थर का लकीर। हमें तो तोहरे लोग बनाई दियो है मजदूर फकीर, अब बनवारी भैया के कहबा होई गई लकीर।